माई, ए माई, कहाँ थई? जल्दी आओ। माई, आवत है कि नाहीं? का बा भइया, काहे का चिल्लात है? को माई, ई बतावा, जौने लड़किया तू हमका देखाए रहू फोटुइया कि भइया इहे लड़किया तोहरी ताई देखे हई, त काहे ना वही लड़किया से हमार बियाहवा करायू? एका कलूटी से हमार बियाहवा काहे कराई दिहू? कहाँ कहे भइया? कलूटी? कवन कलूटी? इहै कलूटी, इहै जौने बैठाए हऊ लाई के हमरे खोपड़िया पाए। और कवन कलूटी? हे भगवान, हमरे बेटवा के ऊपरा कौनो चुरैल उरैल त नाई धइलिहिस, कौनो भूत प्रेत त नाई लाग गए करे। ई का उल्टी सीधी बात कहीं करत बा? एतनी बढ़िया सुंदर मुंदर दुलहिन लाए है एकरी ताई, आ ई कलूटी कलूटी कहत बा। अच्छा, सुंदर मुंदर दुलहिन लाए हऊ, ऐसा सुंदर मुंदर दुलहिन रहत हिन? ए हे पतोहिया, हमका लागत बा कि पिपरा पर के बरमवा धइलिहिस एकरे। जाती ना रमई काका खियाँ से भभूतिया झराई लाओ, ला के खवाई दे, पेटवा डम लगाई दे मथवा अथवा मा, कि जान उतर जाए बरमवा। बरम हमरे नाय धरे बा, तोहरे सब जनिक धइले हे बा, जौन एका कलूटी के लायक बैठाए है हियाँ। अरे बेटवा, का तू उल्टी सीधी बात कहीं करत है, हैं? मने गाड़ी घोड़ा जवन कहत रहे, ओका मिली बाटे, दान दहेज जवन कहत रहे, तवन मिला बाटे। और जौने लड़की से कहे, वही लड़की से बियाह तोहार कराई दिहन। बढ़िया, एतनी सुंदर गोरहर गोरहर पतोह लाए है ये अपनी ताई। एतनी नीक दुलहिन बा तोहार कि ओतनी सुंदर लड़की पूरे गौवा भर मा ना होइहै। लाखों मा एक मेहरारू बा तोहार, आ तू कलूटी कलूटी कहत है। एकदम से तोहार दिमाग खराब होई गवा बा। अच्छा, हमार दिमाग खराब होई गवा बा। बहुत सुंदर दुलहिन लाए हो हमरी ताई ना, लाखों मा एक। माई, उठावा यही लागे के कलूटी के घूंघट, और देखा केतनी सुंदर बा। अरे, वहमा देखा का बा भइया, हम एतना बढ़िया से देख सुन के आए रहन है बियाह के पहिले, तो का ये बदली जाए? अच्छा, तो मने यही तू देख के आए रही हमरी ताई, ये तुमका बड़ी सुंदर लागी है? काहे ना सुंदर बा भइया, एतनी नीक नीक आँखी बाटे बाटरिया से, एतना बढ़िया बढ़िया ओठ बाटे, एतना बढ़िया कान, हर गोर हर गाल बाय, लंबी चौड़ी हट्टी कट्टी मेहरारू बाय, का कमी बाय आखिर? अरे माई, कमी एकरे रंगम बाटे। देखत ही ना है केतनी करिया बा कलूटी, बैगन लूटी। का बताई हो बहिनी, हमरे बेटउआ के ऊपरा जैसे कौनो बरम ओरम लाग गवा बाटे। हाँ, एकदम भैया, बहिनी बिना देखे न हमरे पतोहिया कहत बा कलूटी बा। लावा बहिनी, अब एका हम देखाइन दी, जबले चेहरा देखे ना तबले विश्वास करे ना। तावल, एतनी सुंदर हमार पतोह बा, सौ सोने के। अइया हैया काटू कहत है कलूटी बा, कलूटी। ए दुलहिन, उठाई दिया घूंघट, उठाई दिया, देखाई दिया, देखाई दिया कि हम कलूटी नाई है। नाहीं अम्मा, हम ना उठाउब घूंघट, हमरे खिसियाई लागत बा। अरे दुलहिन, हमार बेटउआ पगलाई जाए ना मुँह खोलबू तो। एक दाई खोल के देखाई दिया कि तू कलूटी नाई है। ए अम्मा, तोहरे सब जाए, अब्बे हम खोल के देखाई दियब। अहे, तू यही लागे अपन मुँह खोल के देखावा, देखावा केतनी उज्जर हऊ, केतनी नीकी हऊ, केतनी इंदर का परी हऊ, जो तुहका हेर के लाए 12 कोस से ढूंढ, 3 साल तुहिन का पाइन ही। उठाई दिया घुघुटवा दुलहिन, उठाई दिया, देखाई दिया मुँह, एकर विश्वास होई जाए उछिन्नी गाड़े के। रे माई, उ कलूटी ना उठाए घुघुटवा, उ जानत ही बा ना कि घुघुटवा उठाए दिया तो सब पर्दाफाश होई जाए। काहे का भैया, काहे हमरे पतोहिया कलूटी कलूटी का? अरे जब उ कलूटी बा त कलूटी ना कही का, उज्जर कही बा का? देखा दुलहिन, मामला बहुत गड़बड़ बा। बेटवा हमार बहुत गुस्सान बाटे, आ तू घुघुट उठाई दिया, उठाए के अपन चेहरा देखाई दिया जानियो। तोहरे दुनो जने के बियाहे के पहिला दिन हुए, आ पहिले दिन में गड़बड़ी होई जाए त जान लिया जिंदगी भर सुकून न मिले। अरे त उ दुलहिन मुलहिन हुए खिसियात ब्या, तू ही ना उठाई दिया तू घुघुटवा, का वसे कहती है उठाई दिया, उठाई दिया। हाँ मम्मी, उठाई दे घुघुट, देखाई दे भैया का। इतनी सुंदर भाभी है, हमरे सब गए रहन देखे, कलूटी कलूटी कहत है। अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो, अरे राम हो, ई कौन लड़की आई गई? देखियो अबहीं का, केतनी उज्जर पतोह लाए है यो। अरे भैया, राम जाने गंगा जाने, हम कवन कसम खाई बेटउआ, यका त हम देखेन नाई रहन कलूटी का। जवन लड़किया हम देखे रहन भैया, उ लड़किया आइन नाई ना। का रे पतोहिया, एकरे माने समधियनवा वाले लड़कियवा बदली कई दिहिन का? हाँ अम्मा, हमहू के लागत बा। हम गोरहरकी के देखे रहन, गोरहरकी के बदले करियई पठाई देहे यहाँ। हाँ? ए मम्मी, देखे भले रहू गोरहरकी का, लेकिन बियहवा हमहिन से भवा यनकै। हाँ? अरे बप्पा रे बप्पा, एकरे माने तोहरे घरे वाले एतना बड़ा धोखा दीन हमरे भैया का, देखाइन दूसर लड़की, अब बियाह लड़की से? आखिर जौने लड़किवा के हम देखे रहेन, जौने लड़किवा के हम पसंद किए रहेन अपने बेटउआ के ताईं, वसे काहे ना बियाहवा करीन हमरे बेटउआ के? नाही सासू अम्मा, बियाहवा हमरा ही करे के रहा। उ तो खाली देखाई दे रहे हमरे बड़की अम्मा के बिटियावा का। बड़की अम्मा के बिटिया का? मने जेका हमार माई देख के आई रही, तोहरे बड़की अम्मा के बिटिया हुए? हाँ पति देव जी, वो हमरे बड़की अम्मा के बिटिया रही, उनका बियाहवा नाई करे के रहा, बियाहवा हमरा ही करे के रहा। त कहो काली माई, जब बियाहवा तोहार करे के रहा, उनका नाई करे के रहा, त का करे उनका देखाइन ही हमका? ऐसे काहे कहत हउ सासू जी? हम काली माई ना हुई, तोहार पतोह हुई। का कही तू? पतोह हुआ हमार? अरे तू हमरे घर का नौकरानी बने लायक नाई हो, आ हो हमार पतोह बने। हम कही तोहार माई पगलाइ गई रही का? जब बियाहवा तुहसे तोहार करे के रहा, तब का करे गोरहरकी लड़किया के देखावे लागिन ही? हाँ, कवन मजबूरी रही, कवन बात ही रही, काहे तोहरे बड़की माई बिटिया के देखवारी करवाइन? जब बियाह तोहार करे के रहा, तुहे देखाए होतिन, जब हमरे सबका पसंद होती, तो हम बियाह करित, ना कैंसिल कर दीत। और का भाई, ई तो सरासर धोखेबाजी हुए, सरासर बेईमानी हुए। ऐसे थोड़ो केहू गटई काटे चाही, देखावे केहू का और बियाह कर दिए केहू से। ऐसे जो दुनिया में हुए लागे, तब तो मनई देखवारी विश्वास ही ना करे। अरे, ई ना समझ में आवत बा कि इतना गलत काम किहिन काहे इनके घरे वाले। आखिर कवन मजबूरी रही, कवन समस्या रही कि जवन तहार माई ऐसे करिन हमरे सबके साथे, कि कौनो दुश्मनी रही हमरे सबसे? आखिर तहार माई दादा काहे ऐसे कीन हमरे साथे, हैं? काहे हमरे बेटवा गटई काटिन? काली कलूटी पतोह हमका दे दिहिन। अरे, जब हम गोरहरकी पसंद किए रहन है, तब का करे करिया से बियाह कई दिहिन? कुछ ना मम्मी, हम एका राखब ना, एका कह दिया लइके जाए और गोरहरकी पठावे। नहीं लागे, फोन करा अपने नैहरे और बुलावा अपने मम्मी पापा का और तुरंत तुमका लइके जाए। अरे नाई सासू जी, ऐसे जिन कहा, हमका घर से ना निकाला। आपके लड़का से हमार शादी होइ गए बा, हम उनके धर्म पत्नी बन चुकी है। वो हमार धर्म पति हुए, हमार हस्बैंड हुए, हम उनका छोड़ के ना जाब। कलूटी करियठी, तैका हम कौनो जिंदगी आपन धर्म पत्नी न मानब। ऐसे जिन कहा जी, आपके साथे हमार सात फेरा भा बा, हमरे मांगी में सेंदूर भरे यहाँ, अब तू हमार पति हुआ। अब ई शादी कभौ ना टूट सकत, हम कहूँ ना जाब। ओ देखा बहिनी दायु के कुआप, चुअरी ऊपर से सीना जुआरी, जबरदस्ती आई रही है गटई में फंसी के। एक तो एकर माई और बाप दोनों एक नंबर का धोखेबाज, इतना बड़ा धोखा कीन हमरे साथे। अरे नाई सासू जी, ऐसे जिन कहा, हमार मम्मी पापा धोखेबाज ना हुए, बहुत मजबूर होई गई हमार मम्मी, बहुत मजबूरी रही तब ऐसन कदम उठाइनी। कवन मजबूरी रही, कवन मजबूरी रही जौन इतना भारी कदम उठाई, इतना गलत काम किहिन? ए सासू जी, 3 साल से हमार देखवारी होत रही, केहू हमका पसंद नाई करत रहा। वही के मारे हमार मम्मी हमरे बड़की अम्मा के बिटिया के देखवाइनी, तब तोरे सब पसंद कइ लिहा है। अब बियाहवा हमरे करे के रहा, खाली उनका देखवरिया करवाइनी। यही ताई सासू जी, यही ताई। हमार मम्मी जानत रहिन कि अगर हमका देखाई दइहे, तो तोहरे सब हमसे कभो बियाह करे के ना तैयार होबा। यही के मारे हमरे बड़की अम्मा के बिटिया के देखवाइनी, तबने हमार बियाहवा होई जाए। अच्छा, इतना बड़ी चालबाजी! तोहार माई सोचिन कि गोरहरकी के देखाई के करिया से बियाह कई देबे। हाँ, ई ना सोचिन ही कि अपने कलूटी बिटियावा के पठाई देबे ससुररिया, जब ससुररिया वाले देखिहैं तब का होई। ए माई, एकरे नैहरे वाले सब धोखेबाज, वैसे यह धोखेबाज हुए। एकरे साथे बिल्कुल ना हम रहबे, एका तुरंत खदियार। फोन अपने नैहरे, बुला अपने माई दादा का, आवे तुरंत, और तुरंत तहिका लइके जाए। हम ना लगाउब फोन, हम जाबे न करब, हमार बियाह भा बा, हम यहीं रहब। ओ ही रे हमारी मैया रे मोरे बापा, ई तो जबरदस्ती का टाइम बाझत ब्याय। अरे भैया, अब का होए, ई तो जाबे न करे। जाए कैसे ना जाए, चाहे मरे, एका चाहे जैसे हियाँ से भेजा, हम बिल्कुल एकर शकल नाहीं देखे चाहित। रहब कैसे एकरे साथे? कहो अम्मा, हम काव करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। ऊ कहत बा हम जाबे न करब, ई कहत बा हम रखबे न करब। हम काव करी, कहाँ आपन मूड़ फोरि ली? हम कही जब लड़कवा पसंद नाहीं करत बा का, तब काहे के जबरदस्ती गले परती हैं? जाए अपने घरे दुआरे। नाई दादी, गलती होइ गई हमरे मम्मी पापा से, ओकरी ताई हम आप सबसे माफी मांगत हई। अगर हम अपने घरे जाबे लौट के, तो हमरे मम्मी पापा के बहुत बदनामी होए, नात रिश्तेदार सब थुकै लगिहैं। थुकिहैं तो थुकै, वैसा कामे करे हैं थुकै लायक, तो थुकिहैं है ये। ओके जिम्मेदार हमरे सब थोड़ा है, उन्हीं जिम्मेदार हैं। ये आपके सही बा सासू जी, लेकिन हमार मम्मी बहुत मजबूरी में कदम उठाइनी। हम आप सबसे माफी मांगत हई इनकी तरफ से, हमका घर से ना निकारा, हमका यहीं रहइ दिया। अरे बप्पा रे बप्पा रे, हमरी मैया रे, मोरे बप्पा, एतनी करिया करिया भौजाई। अगर हमार सहेली लोग अइहैं देखे, तब हमार त बड़ी बेइज्जती होए। कहिहैं कि बतावा चांदनी, तोहार भाभी एतनी करिया, कहाँ से इनका लाई हो? तुअर सहेली त जवन कहिहैं तवन कहबे करिहैं बहिनी। अगर हमार दोस्त लोग देख लिहिन एका कलूटी का, तब त हमार नाक कटि जाए, केहू के लगे हम बैठे लायक न रहि जाबे। सब हमार बहुत मजा उड़इहैं, कहिहैं सरऊ 5 साल से लड़की हेरत रहे, हेरत हेरत यही कलूटी को पाइन, कलूटी से बियाह कई के लाए हैं। देखा बहिनी, भले हमरे बेटउआ से तुहार बियाह होइगा बाटे, एका मानत हई, गलती से भवा चाहे जैसे भा, लेकिन बियाहवा तो होइन गवा बा। लेकिन अभी तोहरे और तोहरे माई के गलती के सजा हमार बेटउआ काहे भोगे? जब तू ओका पसंदे नाय हउ, त काहे कुल सारी जिंदगी तुहे झेले? और का गलती ये किहे हैं, इनके माई दादा किहे हैं, इनके माई दादा भोगे। देखा बहिनी, तुमका हम प्रेम से समझावत हई, जब तू हमरे सबका पसंदे ना है, हमरे घर मा केहू के ना पसंद है, हमरे बेटवा के ना पसंद है, तो तू हियाँ रह के का करबू? तू चली जा अपने घरे, तोहार माई कहूँ और बियाह कइ दइहैं तोहार, आपन चली जाओ, तोहरी खान लड़िका रहे तो आपन सुख से आपन जिंदगी बिताई लिहो। अब हमहू अपने लड़िका के दूसर बियाह कइ देबे। नाई सासू जी, हम ना जाबे घर दुआर छोड़ के आपन। अब हमार शादी होई के बा, इहे हमार घर हुए, यही हमार पति हुए। हमार मम्मी पापा बहुत रुपया खर्चा किहे हैं हमरे शादी में। दोबारा शादी करे के ताईं बहुत खर्चा लागे, उतना खर्चा कहाँ से लइहैं हमार मम्मी पापा? हमरे बियाहे में केतना कर्जा होई गवा है। कर्जा होई गए है तोहर मम्मी पापा, तो हम का करी? तोहर मम्मी पापा के चली कर्जा भरी, उनके सबकी जाती चली जिंदगी में हम भोगी? कहत हई मम्मी, एका भगाओ हियाँ से, कह दे जाए अपने नैहरे, नाहीं हमहिन घर दुआर छोड़ के चला जाबे। अही रे हमरी मैया, काहे पगलाई गए है भैया? एक लागे हमहू पगलुआई देवैया है। देखा बहिनी, जब हमार लड़िका तुहे पसंदे नाय करत बा, त का करे झूठे तू हियाँ रहबो? जा, चली जा बहिनी अपने घरे, अपने मम्मी पापा के बलुआई लिया और प्रेम से चली जा। जवन गहना गुरिया लेहे है, न दिहु हमका, हमें संतुआ खबाए, लेकिन तू चली जा दादा हियाँ से। नहीं सासू जी, हमका जिन भगावा घर से, हम घर का ही सारा काम करब, घर से लइके बहिरे ले सारा काम करब सासू जी, तोहरे कुल घरन का सेवा करब। घर का सारी जिम्मेदारी हम संभाल लेब सासू जी, हम घर का सारा काम करे जानी थी, लेकिन हमका घर से ना निकारा, हमें भगावा ना हियाँ से। हमार शादी बियाह भवा, ये हमार घर हुए। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हम काव करी? हम एकई सुनी कि वकई सुनी, एकई खपड़ी फोरी कि आपन खपड़ी फोरी? तब ठीक बा माई, जब ई ना हियाँ से जाए चाहत बा, त ई रहे यहीं, रहे यहीं। और चल हमरे साथे, चल पहिले इनके माई दादा सबसे पूछ के आओ, काहे ऐसन कीन हमरे साथे। हाथ जोड़त हई, तोरे गोड़े गिरत हई पतिदेव, हमरे नैहरे जिनी जाया, नाहीं त हमरे गाँव वाले, हमरे नाते रिश्तेदार जितना आए, हमरे मम्मी पापा के बहुत मजाक उड़इहैं। काहे? बहुत खलती बाटे तोहरे मम्मी पापा के बेइज्जती होए तो? ई सोचा, करिया कलूटी आए के बैठ गए हो, हमरे कुल घरन के कितनी बेइज्जती होए। अरे हे भैया, उ तो कहा वही गाँव का और नाते रिश्तेदारी में का, केउ देखे नाई नैन का, नाई कितनी बेइज्जती होई जात। तो का भवा बेटी, गुआना तो करिया रहे, रंगा सांवर होए से का हुअत है, मनई के गुण देखे के चाही। का हम नीक नाई है देखे मा, खाली हमार रंगा तो करिया बाय। हाँ, हाँ, सुंदर तो हइये हऊ, यतनी सुंदर हऊ कि एकदम लकलक लकलक चमकत हऊ, इंदर का परी भई हऊ, अप्सरा। कहत हई सीधे से चली जा हमरे घर से, नाहीं हमरे रिस लागी अब ना, तो हथवा पकड़ के तुमका घिर्रौते लइके जाबे। स्वामी जी, केतना हमका तू भगावा, हम भगबे न करब हियाँ से, हम जाबे न करब। हमार बियाह होई गबा तुमसे, अब हम यहीं रहब, तू ही हमार पति देव हुआ। अरे बप्पा रे बप्पा रे, हमरी मैया, ई करियठी कलूटी तो एकदम हमरे पाछे परि गई बा। अरे पाछे परी, हाय राम पाछे परी, कलूटी हमरे पाछे परी। पीछे परी, हाय राम पीछे परी, कलूटी हमरे पीछे परी। ए माई, अब यस काम ना चली। तब कैसे काम चले भैया? तुरंत चला इनके घरे, इनके माई दादा से बात करा। जौनी लड़की के देखवारी कई के आए रहू, चल के ओकरे मम्मी पापा से बात करा। हम वही के लइके आउब मम्मी, एका हम कलूटी के राखब ना। अरे भैया, तिनची सोचे समझे के मौका दे दिया, काहे हड़बड़ी में कौनो काम करत है? बहुत हम सोच समझ लिहन माई, यकै मुँह देखते भर में हमार खपड़ी सनक जात बिया। हम बिल्कुल एको मिनट अब हियाँ रुकब ना। हम चलत हई, गाड़ी निकुराउब और तुरंत सब जनी आवा। हमार नाती सही कहत बा, चल नतिया हम आवत हई। ए मम्मी, तू का इनका करियठा क साइड लियत हई? चला, जैसे भैया कहत हैं वैसे करा। वो इनका ये पसंद ही नाहीं है, वो इनका रखइन नाहीं चाहत हैं, तो का करे झूठे गले पड़ी हैं? तू चल के वारा न्यारा करा, इनसे छुट्टी लिया और बढ़िया गोरहर गोरहर भाभी लइके आवा हमरी ताईं। ये करिया कलूटी बैगन लूटी ऐसी हैं, हमार सहेली लोग आई हैं देखे, तो काव कहिहैं कि हो देखा, फलानी भौजी एकदम जैसे कोयला है देखे में। ना बेइज्जती हुए हमार मम्मी, ओके बिल्कुल पसंद ना है। हम जात हई आपन वही गोरहर की भौजी के देखे। ओही रे मोरी मैया, कुल मिला एकदम पगलाई गवा है। का बताई बहिनी, खाली रंगै सांवर बा एकै, बाकी गढ़निया बड़ी सुंदर बाटे, देखम बड़ी नीक लागत बा। लेकिन अपने बेटउआ के हम कैसे समझाई, उ तौ रंगै देख के भड़की गवा। और बाकी बहिनी हमका बहुत सहूरव दार लागत बा, काहे से बहिनी जब आई ही तो घर में जितना बूढ़ बुजुर्ग हैं, नात रिश्तेदार, सबके पैर छुईसी और सबसे बहुत प्रेम से बोलत बतलात बा। बहिनी आज एक्के दिन भवा बहिया का आए, हम देखेन, सब मेहरारू दुनिया भर के दोना पत्ता खाए खाए बहाए रहीन एकरे कमरा में। चुपाई मार के बेचारी झाड़ू उठाइस और बहार बुहुर के कचरा के डिब्बा में डाल दिहिस। सहूरो करतब नीक देखात बा और गढ़नियो बढ़िया बाटे, लेकिन बहिनी हमार बेटउआ पसंद ही नाहीं करत बा एका। हम करबै काव करी? आवत है कि नाहीं आवत है माई, कि हम अकेला ही चला जाई? वह देखा बहिनी, ई तो गाड़ी वाड़ी निकाल लिहिस, अब तो हमका जाइन का परे। अरे मोरी अम्मा, ऐसे जिन करा, हमार जिंदगी ना खराब करा। आखिर चाहे झूठ बोल के, चाहे जैसे, बियाहवा तो हमार होइन का बा आपके लड़का से। अगर अम्मा हमका छोड़ दइहें, तो हमार बियाह न होए दोबारा जिंदगी में। रहम करा अम्मा हमरे ऊपर। हम काव रहम करी? तोहार माई दादा वैसे करमवई किहे हैं, का रहम हम करी? जब बेटवा हमार तुहे रखे के तैयार ही नाहीं ना, तुहे पसंद ही नाहीं करत बा, तो का हम राखी ली तुहका? कई दिन हम रहबे? मान लिया, जय दिन हम रहब देखबे करब, ओकरे बाद तोहार का होए? हाय जवन हुआ अम्मा, तू बस खाली हमार सपोर्ट कई दिया, हमका यहीं रहई दिया, हमका घर से ना निकारियो बस। अगर हमार बेटउआ दूसर ले आए त? ए अम्मा, हमरे तकदीरिया में जवन लिखा हुए तवन हुए। अब वो चाहे दूसर लावे चाहे तीसर लावे, लेकिन उनका हम अपन पति मान चुकी है तो मान चुकी है, उनका छोड़ के हम कहूँ ना जाब। ना जाबू तो उखरी पारा, रहा यहीं, ये नहीं तो। तू अपन जिंदगी खराब करब लाग है तो खराब करा। केतना केका समझाई। ओहरी तउआन बा, ये यहरी रोवत गावत यहाँ, केकै हम सुनी, केकै ना सुनी। उनके माई बाप धोखा दई के पठाए हैं तो ये झेले, उनके माई दादा झेले, हम काहे झेली? हम तो अपने बेटउआ के सपोर्ट में जाब ना। आ जान भैया, रुका रहो। ए भगवान, काहे हमका करिया रंग दई के पैदा कई दिया? दुनिया में हमार अपमान हुए की ताई। जबले नैहर में रहन, हमार माई हमका ताना मारा करत रही, गाँव देश के मनई ताना मारत रहे, टोला पड़ोसी ताना मारत रहे। जेन वही तेन करियटी, करियटी, करियटी। सुनत सुनत हमार कान पाकी गवा। अब कौनो खान झूठ फुर बोल के हमार बियाह होइगा, तो उहो अब टूटे वाला बा। का भगवान, तीन चिप खुशी हमार तुसे नाई देखी जाती बा। अब तो भगवान बियाह करवाई दे है, अब चाहे जवन हो जाए, हम ई घर छोड़ के निकलबे न करब। चाहे हमका मार डरवाई कुल गए में, लेकिन तब हम न जाबे। एक जना जैसे हमार बियाह होई गवा बा, ओकर हम पति मान लिए है, तो मान लिए। अब हमारी गीत लागे ना जाए सके घर छोड़ के। मान जाइए, आज हमारा आदमी हमका ना पसंद करत है। जब ना जाबे, तो झक मार के रही है। और ना आज हमारा कबहु दासी बनब वनकई भगवान कसम। और का बहिनी, दुल्हा हमार एकदम जैसे हीरो बाटे, एकदम नंबर वन। जैसे दुल्हा चाहत रहन बहिनी, वैसे दुल्हा पाए है। बतावा हो बहिनी, तोहरे सब जनी, एतना नीक दुल्हा पाए है, एतना बढ़िया घर दुआर पाए है, त ऐसे हम छोड़ के चली जाबे? हम जाए नाहीं सकित। कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। सब जने चला गए बहिनी पंचायती करे, हमहू चलत हई आराम से सोउब, जाब तो हइये न घर छोड़ के। समधिन, ए समधिन, निकरा बहिरे। अरे, धोखा दई के देखा कैसे चैन से सोवत यहाँ दरवाजा बंद कई के। अब ना निकरिहैं, हेरा फेरी किहिन तब नाय जानिन ही का होए का नाय। निकरत काहे नाय हउ बहरवा? आय, हमरे सबका नींद उड़ाए के अब अपना चैन से सोवती हउ सब जनी। कहत हई निकरि आवा समधिन, नाय दरवाजवा तूर के भीतर हम हाली जाबे। मारिउ हमरे बेटवा जिंदगी खराब कइ दिहु, तब के खर्राटा मार मार सोवती हयू। अरे हे माई, इनके सब ऐसा ना मनिहैं, चल पुलिस कंप्लेन करा जाए। अरे दहिजरा के पुतऊ शांत रहा, पुलिस उलिस के त नाव जिन लिहा, नाय अपने कूटा जाबा। ले जइहें जेलिया में बंद कइके खूब तरहते ठोकिहैं तुहका, एका जान लिहा। अगर पुलिस थाने गया, त जौने से बियाह तोहार होई गबा, चाहे करिया हुए, चाहे कलूटी हुए, चाहे लूल हुए, चाहे लंगड़ हुए, वही के तुहैं राखे के पड़ी। काहे? जब हमरे मर्जी के खिलाफ बियाह भवा, ये सब झूठ बोल के बियाह कराए हैं, तब काहे के हम राखब? अरे भैया, मेहरारून के सुनवाई ज्यादा बा आजकल के जमाने में। तोहार वाली ना सुनिहैं पुलिस हवे, वही वाली सुनिहैं। अच्छा नाय माई, ये सब जनी हमरे साथे धोखा करे हैं, हम इनके करियठी बिटिया के राखब ना। जौने लड़की से हमार देखवारी कराए रहिन मम्मी, वही लड़की से हम बियाह कइके लइके जाब। ठीक कहत है बेटवा, जब इतनी बढ़िया लड़की हम पसंद कइके गए रहन, त कैसे ये सब जनी लड़की बदल लिहिन? ई कौनो बात ही हुआ था? लड़की देखावे दूसर और बियाह करे दूसरे से। ए समधिन, निकरत काहे नाय हयू? ओही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, ई हमार समधिन कैसे चिल्लात हईन हमरे दुआरवा? मैं लागत बहिनी, हमरे बिटियावा के मुँहा देख लिहिन का कुली घरे, वही के मारा भड़काया है। जाई बहिनी बड़की जीजी के बलाई ली, तब दुआरे निकरी। ऐसा न हुए बहिनी, अकेले पाए के धई के खुमोच दिए हमका अब्बे दुआरवा। अरे का बा समधिन जी, ऐसे अचानक कैसे? राम राम सबसे। राम राम समधिन जी। अरे समधिन जी, प्रणाम करत हई, कुछ बोलतू काहे नाय? अरे प्रणाम में लागे आग। पहिले ई बतावा, बिटियावा देखाए रहू गोरहर गोरहर, तब करिया ई काहे पठाई दिहू? ओही रे हमरी मैया, कहो जीजी, बियहवा के बदियो इनके सब बवाल करे चला आए। अब गोरहर हुए चाहे करिया, बियहवा होई गवा त होई गवा। अच्छा दखिनाही, त यहरी आओ, हम बात करत हई। अरे समधिन जी, एतना गुस्सा काहे होत हो? आवा चला भीतरिया बैठा, कुछ ठंडा वंडा पिया, तिनची दिमाग शांत हुए, तब वही लागे बात करा जाए। ए मोटकऊ, यहाँ हम तहार ठंडा और लिमका पिए ना आए है। मारे हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कइके धई दिहू दोनों जनी, और तब के कहती है कि ठंडा और लिमका पियाई। जैसे हमरे सब ठंडा लिमका कभो देखाइन के नाय पाए है। हमरे घरे फ्रिज में 10-10, 12-12 बोतल पड़ा रहा था ठंडा। अरे त बहिनी, काहे एतना गुस्सान हया सब जने? अब आए हईन त चले बैठे अच्छे से, कुछ चाह पानी करत जाए, तब बोला बतलावा जाए। हम हियाँ बोले बतलाए ना आए है, सीधे सीधे ई बतावा कि जौने लड़कियवा के देखाए रही हूँ, उ लड़कियवा कहाँ बा? ई का कहत है समधिन जी? जौने लड़कियवा के देखे रहू, उहे तो तोहरे घरा गई बा। अरे मोटकऊ, आधी उमर होई गए, काहे के पाप लूटत है झूठ बोल के? एतनी बढ़िया सुंदर सुंदर गोरहर गोरहर लड़की देखाए रहू, अब विदाई कराए दिहू करिए, ठीक है? ओका करिए एक हमार बेटवा राखे। ओका करिए ठीक जैसे विदा करे है, जाके लियाए लावा, ओका हम राखब ओखब ना। जौने लड़की के हमार माई देख के गई रही, वही लड़की के विदा करा, वही लड़की के हम लइके जाब। ओही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, अरे बड़की दीदी, हमरे बिटिया के तो जिंदगिया बर्बाद होई जाए। अरे दामाद जी, ई का कहत हैं आप? एक बिटिया के पहिले न पठाई दे है, अब अकाई को लइके जवैया है। देखा, जौने लड़की से बियाह कराए के सब जनी पठाए हउ हमरे घरे, वका हम बिल्कुल नाय पसंद करित। एकदम ओकर चेहरा नाय हम देख मांगित। अब पूरी जिंदगी वसे वका हम ना मानब। यही लिए भलाई यही एतने में बा कि आपन बिटिया वापस बलाए लिया, और जौन लड़की देखाए रही हमरे मम्मी का, वही लड़की के विदा करा, हम वही के लइके जाब। अरे दामाद जी, ये ऐसे थोड़ा होत है। अरे रीति रिवाज रसम ये सब कुछ मायने रखत है कि अब तू जवन कहबा उहै होए? दामाद जी, तोहार बियाह होई गा बा वसे, सात फेरा लेहे हा ओकरे साथे, ओकरे मांगी में सेंदूर भरे हा, उ धर्म पत्नी होई गे बा तोहार, तो इतना जल्दी ना तू छुटकारा पाई जाबा। भले वो अपने मन से ना आवे के तैयार होए, तबले तोहार हिम्मत ही ना है ना कि तू ओका छोड़ दिया। अरे बड़की जिज्जी, हमरे बिटिया की जिंदगी बचाई लिया। कुछ ना जानित, तोहरे सब धोखा से हमार करिया के साथे हमार बियाह कराई दिहा। हम अगर जान गए होइत करिया से हमार बियाह करावत है, तो हम बिल्कुल न बैठित मंडप में। अब कान खोल के सुन लिया सब जनी, अगर जौने लड़की के न देखाए रहू, वही लड़की के ना विदा करबू आज, तो हम घर दुआर छोड़ के भाग जाब। वैसे तोहार बिटिया फिर सारी जिंदगी अकेले रहे। अरे बड़की जिज्जी, ई सब का कहत है दामाद जी? नाही भैया, ऐसे जिन करा, ई सब गलत बात हुए। अब जैसे बियाह होई गा बाटे, तो होई गा बाबा, अब कौनो खान निबाहा। गलती तोहरे सब जनी के है, उ झेला तोहरे सब, लाए के तोहरे सब जनी निबाहा। कल्ले मा उ जौने लड़की के देखाई करवाई रही, वही लड़की के तैयार करा, वही के हम लइके जाब। अही रे हमारी मैया, अरे दामाद जी, कुछ समझे के कोशिश करा। अब एक बिटिया पहले पठाई दे है, और चचियरी बहिन हुए दोनों, अब एक ठौरे का और लइके जवैया है, दोनों का राखी पउबा? हमका दोनों से नाय मतलब बा, हम जौने के लइके जात हई वही के राखब, और उ चाहे रहे और चाहे जहाँ मन कहे चली जाए, उसे हमसे मतलब नाय ना, और चाहे तोहरे सब लिया लावा। ए हे दामाद जी, कैसे नाय ना मतलब तुमसे, आय? बिटिया अपन पठाए है तोहरे खिया, त का हियाँ बेच नाय देहे है? अगर हमरे बिटिया के छोड़े के कोशिश किहा, त तुरंत अब कंप्लेंट करब थान हम जाए के। ना कुल घरन का जेल कराए दिहन त हमरा नाव दखिनहा नाय। अरे हमरी मैया हो मैया, कहो दादी, ये तो जबरदस्ती बतलाती हैं बूढ़ा। भैया, बड़ी चतुर मेहरारू बाटे। हेरा फेरी कइके करियठी बिटिया पठाई देहिस तोहरे लाने। अब सीधे जवाब लेत ब्या कि अगर कुछ किहा तो सीधे थान हम जाबे। भलाई यही बा बच्चा कि जवन लइके गए है वही चुपाई मार के राखा। अब उजरकी के सपना छोड़ दिया, गोरहरकी मेहरारू तोहरे नसीब में नाई ना। आवले, अपने बिटिया के बियाहे में एतनी रुपया हम खर्चा कइ दिहन कि ओतनी रुपया पूरे गांव केहू ना खर्चा करे होए। तोहरे घर में जेतना मनई है, सब मनई के नीचे से ऊपर ले कपड़ा, लत्ता, गहना सबसे भर देहे है, लाद देहे है। कहिन हम स्प्लेंडर गाड़ी ना लियब, हम बुलेट लियब, बुलेट दिहन इनका। कहिन हम पतरकी सीकड़ी ना लियब, मोटकी सीकड़ी लियब, मोटकी सीकड़ी दिहन इनका। कहिन हम 10-20 हजार तिलक ना लियब, सीधे 3 लाख लियब, 3 लाख इनका दिहन। कहिन हमरे खिया नवरातम में भंडारा हुअत है, बड़ा बड़ा डेग दे दिहु, दुइ ठी डेगौ इनका दिहन 8000 के। और देखा, कहिन कि दाने दहेज में कौनो कमी नाय हुए के चाही, कौनो सामान बाकी ना लगाई, सब दे दिहु। हमार बहिन फ्रिज दिहिस, अकई बहिन अलमारी दिहिस, अकई बहिन बेड दिहिस, डबल बेड उहो। हमार भाई सिलाई मशीन दिहिस, पंखा दिहिस, कूलर दिहिस। ए चुंडाहू कहिन कि आजकल ही नौका जमाना चला बा, अब कूलर पंखा के जमाना चला गा, हमका एसी दिया। इनका 60,000 का एसी खरीद के दिहन। इतना सामान हम दे दिहन कि इनका घर भरी गा, इनके घरे ममात नाई रहा। लदाय के लइके गए ट्रक में बड़े खुशी खुशी। अब आज दहिजरा पुतऊ कहत है कि तोहरे बिटिया के हम रखबे न करब। अरे रखिहैं तो तोहार बापो। कौने खेत के मुरई हुआ? अबहीं दखिनहा के जनते नाय, ऐसन चकरी घुमइहैं ना कि घनचक्कर बनाई देइहैं तोहरे कुल घरन का। अरे बप्पा रे बप्पा, ई दशा देखा भैया, उल्टा चोर कोतवाल का नाटे। एक तो भैया हमरे जिंदगी के साथे तमाशा किहे हई, हेरा फेरा कई के दुलहिन बदल दिहिन हमार, और ऊपर से हमहिन का धमकियो दियती हैं। लेकिन भैया हमहू माने वाला नाय है, जबले गोरहरकी दुलहिन लई ना जाब इनके खिया से, तबले हमरे चैन बाय नाय। रुका रुका हो भैया बहिनी लोग, आज के कहानी बस यहीं तक। कहानी का अगला भाग देखे के ताईं अगले वीडियो के इंतजार करें। आगे के कहानी बहुते मजेदार बा। दुल्हा गोरहरकी दुलहिन लई जाए पाए कि न लई जाए पाए, आ करियई दुलहिन के माई कहाँ तक आपन दिमाग चलावत हिन, ई सब देखे के ताईं अगला भाग जरूर देखत जाए। चलत है भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। हाँ भैया बहिनी लोग, जाते जाते प्यार भरा कमेंट जरूर लिखत जाए।